जानते हो गजोधर? हाँ साहब। हम एक जगह गए थे बिजली का बिल निकालने, ज्यादा निकाल दिए थे। अच्छा साहब, तू बेईमान हा का? बेईमान तो हइये नहीं, बेईमानी से घर चलत है, ईमानदारी से खाली दाल रोटी चलत है। सही बात बा। तो जाने, हुआँ 10-12 आदमी रहन, सब जान गएन कि हम फर्जी बिल निकाल दीन ही। अच्छा। सबके हाथ में लाठी, डंडा, बंदूक है, 15-15 फीट का। और? अब हम भैया हिम्मती आदमी, जानता, हम डेराए वाला कतई ना अही, हम कबो डेराइत नहीं, चाहे सामने 1000 आदमी रहे। तो जानता है, हम चप्पल उतारे लगे भागे। तो और आगे? आगे का, हमका पकड़ लेहन है, मगर हम तबो नहीं डेराने हैं। और? माफी उफी मांगे हैं, मगर छोड़ देहन हमका। अच्छा साहब, तू एक नंबर के चोर बाटा, बेईमान बाटा, मार खाए जरूर होबा तू। नाही बे, नाय मार खाए रहे हैं। अच्छा साहब, तोरे मालिक कसम, बतावा। हाँ, पेला गा रहे हैं। तो का निपोर दे लंबी लंबी फाँकत हा। अच्छा साहब, कैसे पेले रहे? दोनों टंगिया तोड़ डारे रहन सालेन। ठीक, आवा फिर। नकली टांग आटे, आवा चली भौजी खिया, उनका बिल निकाले का है। चला। जौन काम करे ओका करबा कि ई सब? Hello, I am Ankur from Pratapgarh, B.Tech Kanpur. My salary 1 lakh. दहिजरू के नाती, हिंदी में बोला। हमार सैलरी 1 लाख है। Hello, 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 hello. I am Sunny, I am Pratapgarh, B.Tech Kanpur, my salary 10,000. भैया, तू समझा पड़ी का, हिंदी में बोला। हमार सैलरी 10,000 बा। भैया नमस्ते, फितहू से। बैठत बताई, हम तहार हला भला करत ही। गजोधर। हाँ। जा इनका बिजली के बिल देख के आओ यार, इनका बहुत ज्यादा होइ गया है। 10 अधिकारी आइन, चला गए, पता ना का जादू कइ देथिन। बिजली विभाग वाले हैं का? इनका बिजली बिल ज्यादा बा, 2.5 लाख। 2.5 लाख? हाँ। अरे तो लाइन वाइन काटा यार, का मतलब है, सरकार का घाटा होता है। रुक, बिजली कटबा तुहू सब नहीं काटब। ए, जा तू इनका काटा लाइन, देखत ही सरकार अपने साथे है, मतलब सरकारी विभाग के साथे बदतमीजी होए, हमारे से कौनो इज्जत है नहीं, उनसे का यार? गदहा ही, गदहा तू हा, हम साहेब ही, जा काटा तू। अरे साहेब, समझा कर, गरीब मनई अही, चारों टाइम पनीर खाई बस। इतना तो हमरे रोजी ना होत है। चला ठीक है, फिलहाल कोशिश हम करब कि आपका जो है बिजली बिल माफ हुई जाए। सरकार तो हमरे आता है, ठीक है, कौनो दिक्कत ना आया है। भौजी, तहार काम तो होइ जाए, बस आपन नंबर हमका दे दे। 91 ल्या नंबर। हाँ। 91 98, बाकी तोरे गांड में। का हो, का होता है यहाँ? ये के हैं? हमारे पति हैं। गजोधर, लाइनिया काट दे हो, कौनो सुनवाई ना आया है। केथक लाइन काटत आहा तू? अरे भैया, तहार बिजली बिल चाही रहन यार, अब लाइन न कटे त का तोका काटी? अरे तो हम कहत ही बिजली बिल चाहिए है तो मुड़िया पे चढ़ के लेबे? का सरकार तोरे बाप का आटे है? हमरे न बाप का हो चाहे तोरे बाप का हो, लेकिन जब हमरे पैसा होइ जाए तब भरम ना। तू आइ काट देबे घर में घुस के। बिल्कुल जाहिर सी बात आटे। हम कहते काट ते, काट। इज्जत से अगर जात हो चला जा, नहीं तो ये 150 वाली चप्पल देखत हा? हमरे आदमी ना टच के, हाँ। रुक तू भाई, तू का वही मेलहन रहा तू?